सार कहूँ मिल गए तो का यस का के साथ पैदा होत डाँड़ होइ गई। चली लडुआ के यहाँ कुछ खाए पी लिया, दुकान रखे है बढ़िया से, उधारो के बहुत होइ चुके हैं, का बताई। हाँ, देखो दियत है कि नहीं दियत है। ज्यादा उधार होई तो लडुओ ना दी, वैसे 500-700 रुपया उधार होइ चुका है, लेकिन देखी चली कही। का लड्डू? का हाल है बड़कन? बढ़िया है यार, ये तोसे आयरन मिले खातिन बहुत ज्यादा दिन होइ गए। तो कौन काम है? तो साइकिलिया के के मांग लाया? साइकिलिया मांग लाए उनके जोखन के। मांगिन मांग के जिंदगी कटे खेटा है। अरे यार, 4 दिन के जिंदगी में साइकिल खरीद ली साले के यहाँ, मन मराए गए तो साइकिल के का होई आखिर? हाँ, बात सही है। तो का काम से आए बताओ? ला तनी गुटखा उटखा खवाई दे। पैसा वैसा लाए है? पैसा तो नाहीं लाए, दे देबे तो 2 रोज में। उधार ना है, दिया, 2 दिन बेचन है, हाँ। तब 25 किलो आलू लायन है, उधार 1 रुपये के नाहीं देब भैया। अरे पैसा रखे हो तो दियो, कुछ तो कुछ उधाई के जाओ, धान गेहूं लाके बेच दियो, तब आज की खाओ। अरे तो आज की दू ठो खवाई दे यार। आज की एक ठो डली ना खवाई, तू आज की बात करत हो उधार। अरे यार, अब ऐसे करियो। ए, आटा गील है या का बताई, स्थिति इतना आखिर इतना खराब है। पैसा रख के तू का करे? चोरी चमरी इतना दुनिया भर फैला है यार। अरे तो पैसा कहाँ है यार? 2-3 दिन बेचन तो आलू लायन, चाउर के कोनो ठिकाना ना कि संझक कहाँ से चाउर लाई, और तू उधार आए गयो मांगे आज की। बतिया तोरो सही है। कोनो धंधा पानी हो तो बताओ, दुकान उकान कै डारी बंद और चलो करा जाए। धंधा पानी तो अपने पास है आइडिया। कोनो जुगाड़ है? लंबा हाथ। लंबा हाथ है। कौन जुगाड़ है? तोके चिंता ना लियो। बताओ तब। हमें तनी आज के खाओ तो आज की ना, उधार आज की ना खोए। देख, पलझाओ ना तय हम्मे। पलझाओ के नहीं बात है। हाँ। अगर तो धंधा पानी में ना फायदा भवा तो हमरे मुँह में मूत दिए। फायदा होई तो आधा आधा तो लेबे करब यार, ओम्मे कौनो है। ओके, बात नहीं तो आज के आज की ना, आज की ना, आज की ना। अमल बहुत बुरा लाग है यार। अमल लाग हो या कुछ भी लाग हो, जाओ कुछ ले, धान गेहूं हम खरीद लेबे। अब धान गेहूं होते तो तुसे मिले होते इतनी दूर से। तो 3 किलोमीटर चल के आए हैं तुसे मिले खातिर लड्डू। अब तू एक ठो आज की नहीं खवा सकत हो यार। एक ठो आज की खवा, बस दिमाग के बत्ती फुट से जले। दे देबे पैसवा। पैसा पूरा दे देबे, आइडिया ऐसा तुम्हें दे देबे ना कि माला माल तू हो जी, माला माल हम हो जीबे। देख, झूठ ना बताए। नहीं, झूठ नहीं बताई थे। यक्के खवाई मगर। अरे, यक्के देबे, तमाकू ना है। तमाकू, अच्छा, ना दे, तमखिया ना दे यार। और इसका 98 रुपये हमार जाए, 98 रुपये तमाकू बच जाई ना, अगर ना देबो तो। आइडिया हमारे पास ही है। का है? कि अलुआ कितने मिला तुम्हें? अलुआ लायन है यार, 450 रुपये 25 किलो। 450 रुपये? हाँ। मतलब, कै रुपये भाव पड़ा? अभी पड़ा है 22-23 रुपया किलो। अच्छा, ई बात है? हाँ। तो हमें दे देते। तो एके पैसवा के दी? तो चिंता ना ले, बिजनेस आइडिया बताई थे तुम्हें। माला माल ते हो, माला माल हम हो जीबे। तो एक काम कर, हाँ। 5 किलो अलुआ निकाल रख दे, अगर कुछ ना मिला तो खाली आलू उबाल खाए लेबे। और ये एको दाना मन से ना निकाल। नहीं, 5 किलो निकाल दे। अब ऐसा ना करो, वो आलू बोरा उठाओ। 5 किलो निकाल दे और लई जा, बेच लाओ, आधा आधा लई लिया जाई। बिजनेस करा बसे। यक्के डबल। यक्के डबल नहीं, चबल। तब लई जा यार, भूखे रहबे 2 दिन, का करे के? आज संझो कइबे? संझो भाई कि अब आधा घंटा मार तेरे पास वहाँ। तब जा, जा, जा। ते आलू बोरे नहीं उठा ले। लेकिन आज के पैसो दे के जाए। ना रखें पैसा, ना बेइज्जत करो। नफो मा के आधा, आज के पैसा अलग से दियो। दे देबे यार। हाँ, पकड़ यार। 200 पहले, बाकी 200-300। पकड़। हाँ, एक ले जाओ। हम साइकिल ले जाए। ये बाकी यार। अरे देखे, 25 किलो खाए। ए, लाद, लाद, पीछे। ए, साइकिलियो बड़ा नीक है तहार। सही है? हाँ, बस। जा। लेकिन आज के पैसवा दे दे यार। जब ना है तो काहे गाड़ी में लाया था तू यार? दे दे यार। हला हो गाड़ी में या तो एकदम। नहीं, जैसे एका बेच के रहे नफो मा के हमारा अलग से आज के पैसवा दे दिहो। ले लिहो यार। हाँ। पूरा नफा लिहो, बराबर है। तो कब अइबे? आधे घंटा में आई थे अब। भाग तो ना जाबे? यार, हमार घर दुआर जानते हो तू। चिन्ही थे, लेकिन ते घरा कहाँ रहत हेस? अरे, तू के चिंता ना ले, अब देखो, पैसा, पैसा। तो कहाँ जाबे? अब कहाँ जाबे, का करबे, ई कुल तुम्हें बताई दी। हाँ। लाई के सार लागत है, बझाए डारी हमहू का। ये गाँव आए के बीच में दिख नहीं, साइकिलो वैसे है। इधर चली। 10 रुपया किलो आलू, 10 रुपया किलो आलू। आलू 10 रुपया किलो। कौनो मिली है कि ना मिली है, साहब 10 में बिक जाए। अरे, ए, का बेचत हो भैया? आलू बेची थे भाई। ये आलू तू 10 रुपया किलो बेचत हो? हाँ। खराब राब तो ना है? एकदम निक्कन है, साफ आलू, बढ़िया आलू है भाई। तो ये इतना सस्ता में काहे बेचे डालत है? ना, अभी धंधा बंद करी थे ना। हैं? तो इतने में बेची थे, ये धंधा बंद करी थे। तो ये कई किलो है? ये होई 20-25 किलो। तो एक काम कर, एका हमें पूरा दे दे। पूरा तो का करियो, आधे अरे दे दे, और जब फिर कोनो चीज लाए बेचे वेचे कती, तब फिर हमसे मिल लिए। अच्छा। हाँ, फिलहाल एका हमें दे दे, कहाँ इधर उधर भटकबे। तब ले लो भाई। तो दे दे, पूरा बोरवा उतार दे। पकड़ो साइकिलिया। हम पकड़े हैं, चल उतार। वैसे रख दे, वैसी। देख भैया, फड़बाजी तो नाहीं करत, इसकी खराब वराब होए। फड़बाजी नहीं करते भाई। हाँ, खराब ना होए। तनको खराब होई, वापस कर ले भाई। हाँ, नहीं, साइकिलिया तो सब छीन लेबे। नहीं। अले, जा, 100 रुपया ले, ऐश कर। तो कुल मिला के कितना भाई? अब वो जौन भाई, चाहे वो सड़ा होए, चाहे गला होए, सब ले लिहन जा। ज्यादा तो नहीं दिए थे भाई। अरे, अब ज्यादा होए तब फिर आए कोनो चीज बेचे तो वही नहीं, पैसे में ईमानदारी हम बहुत बराबर कर लिए, हाँ, जा। चाहे 25 किलो के 50, 25, 10, 20, 30, 40, 50। कै रुपया भाई 25 किलो? अरे तो जा भैया, फिर कोनो बात होई तब ले लिहे। अभी देखे तो दे, अभी मलो ना देखे, नहीं से ले लिए यार। घबराओ ना भाई। जा, कुछ खराब वराब ना होए ना, साइकिल वाइकिल सब छीन लेता। एमन कुल में फायदा पड़ता नहीं हमार तो हमारे। अरे यार, सस्ते में दे दी सारो। 100 रुपया मिला तो कुछ तो मिला। चलिए, ऐसे बताई सार गुस्सा है तो बहुत। का रे लड्डू? का बड़कन, अलुइया बेच लाए? बेच लाए ना अलुइया। हाँ। पैसा वैसा दियो। पैसा? पैसा लियो भाई। कै रुपये बेचे इसमें? 100 रुपये बेच दिए। ये का? कै रुपया किलो बेचे हैं? अभी बिजनेस स्टार्ट कियो ना, मन घाटा नफा नाहीं देखा जाता है। 480 रुपये का आलू लायन। हाँ। 100 रुपये के बेच डारे। अभी जब बिजनेस खड़ियाई थे ना, तो कंपनी घाटा में रहा। अपने तो ना देले पैसवा। पैसा 1 रुपया अपना रखे नहीं यार। तब यार 100 रुपये के आलू बेच डारे। 100 रुपये का आलू नहीं बेचे हैं, बेचे हैं नहीं, ई कंपनी हम खड़ियाई थे, अभी पिलर डाले हैं, बस बिल्डिंग बा कंपनी खड़ी, फिर पैसा, पैसा ले। जब बटुर जाए कंपनिया तब। बटुर ना जाए। अभी आइडिया लियो। ढेर तो 100 रुपया या कई हम पाए ना, ड्रिल मशीन या भाड़ा दिया रहे हैं। ई का हो? ई ड्रिल मशीन हुई रे, चोराए लाए रहे, कमवा करे गए रहे, पीओपी वाला तब। अरे तो दे ना बे। तब ये का दे, का करबे? ये के तो बड़ा काम है, के बड़ा काम है। 100 रुपया भाड़ा पड़ी। ड्रिल मशीन के? हाँ। अगर बेचौनी कितने रुपये, कितना में मिला थे? 4500 का आवत है। 4500 का आवत है? हाँ। एका दे। ई समझ ले कंपनिया में यह ना मजबूती डार दी ना। होल होल मारे में यहाँ। ना, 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 जौन हम बिजनेसवा खड़ियाई थे, हमन इतना मजबूती डार दी ना। तो यार, पैसो नहीं देते। दियन तो 100 रुपया भी। तो 500 का सामान 100 अभी नई कंपनी है तो कम पैसा एकाते हमें दे आज। 100 रुपया भाड़ा परी, लइ जा। नहीं का, ठीक है, हम दे देबे। हाँ। ठीक है? 100 रुपया भाड़ा परी। हाँ। हाँ, पैसा। एक ठो आज खवाई दे। अब भाई, एक ठो खाए गई थे। खवाई दे, बिजनेस में तैयार करी थे। जब 500 का आलू बेच डारे, 100 रुपये में आज के खाबे। ते देख, कंपनी खड़ियाई थे। यार, बड़कन अब लइगा है मसनियो, अलुइया लइगा, 100 रुपये में बेच डारे। सार कहूँ कुछ गड़बड़ करें तो इनके घर से नहीं उठाए, काहे परेशान है, चाहे दुकनिया उकनिया बंद करे के पड़े। भैया, ए भैया। अरे का ले आही भैया, अबकी का ले आही? अरे यार, अबकी लायन बहुत बढ़िया तोरे काम एक चीज लेके आए हैं। सही कसम से? Drill machine. सही का लाई? हाँ, अरे लुंगिया बांध लेते। अरे तो बांध, हम कहाँ खोले दी थन लुंगिया? ई हो ड्रिल मशीन हो। हाँ। इतना ते सस्ता सामान कुल कहाँ से लावत ही भैया? ई 4500 रुपया, 4500 रुपया खोए। अब तो 1000 में ले लो। सुन भाई, हाँ। जब लावा कर, हमें पहले दिखाई दिया कर, हम ही खरीदा कर। गाँव ई हमारे गाँव में हो ना। कहूँ जाए ना पहले। पहले तो रही घर लेके आए, गाँव में कोनो घर नहीं गए। हाँ। यही से करे। घबराओ ना। तो कितना दे देते? 1000 रुपया हम तो दे दे। 1000, चलो, ठीक। 150। 4500 रुपये को भैया यार, रहाई दो यार। हम दूसरे को दिखाई दे भाई, ऐसी बात है तो। अब हम दिया है, चोरी चमराई ना होए। अरे तो चोरी चमराई ना है तो समझा। अच्छा तो चल हम दी थे, मगर एक चीज है, कोई भी सामान लाए गाँव में सरो ना जाए पहले। गाँव में पहले ही ड्रिल मशीन पहले तोरे घर गए रहे और कोनो घर नहीं आए। अरे भैया, एका तू का चिंता ना लियो, और ई बहुत बढ़िया मशीन है, देख लो, नमा है, नरवा सब देख लो। रुक, रुक, यार, ले पकड़ सारे ते। नहीं, नहीं भैया, 1000 दे। हथवा, हथवा हमार कांपत है। रुक, रख लेबे कि नहीं रख लेबे? पैसवा रख लेबे। ड्रिल मशीन देख लो तू, एक चक्कर ड्रिल मशीन देख लो। अरे हाँ। ना भाई। अरे भाई, ना चुम्मा ले, मेहरारू रहता रोई का? अरे मेहरारू नहीं तो मैं खुश कर, मगर एक चीज है। हाँ। कोनो सामान सरऊ लायो, अब कहूँ पता चल गई कि गाँव मा पहिले गयो, तो तोका सारे सिर्फ तोरे घर पहिले पहुँचब। बस, बस, हाँ। बस, अब मैं कर लई है। सुन। का? चुप्पे से आवा कर, हल्ला वल्ला ना मचावा कर, यहीं हम मिलब, कहूँ जाब ना, समझे? ठीक। जा, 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 जा। ठीक, जाइत है। जा, निकल जा, निकल जा। जाइत है भाई। जा, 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 जल्दी से जा, भाग, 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 भाग। ये बढ़िया सामान मिल गई। जा, जा, रुपया ही रुपया रखे रहे, मगर सारे कमाई लिया। कहाँ रह गया? ए लडुआ। का रे बड़कना, मशीनिया ते का करी सवाल? मशीन से ना बात, ते हमरे साथ चल, कंपनी बिजनेस समझ लो, नफा में आई है कंपनी। पहले अच्छा मशीनिया का करिस ते? मशीन ते चक्कर ना बात, ते हाँ। हमरे साथ चल ते। पैसा वाला मशीनिया। ले, 1000 रुपया ते हमसे ले। लाओ। ये तो 10 दिन में का एडवांस भरवा दिए देते। भाड़ा नहीं। हाँ। मशीन तोहार बेच डारेन। अरे सारे, ते मशीनिया काहे बेचिस रे? तो चल तो, तुम्हें डबल, टिबल, चबल सब पैसा दी थे। 4000 के मशीन ते 1000 रुपये में बेच डारिस। ई तेका फिरता पकड़ लेते का? अब तो इतना पैसा दा कमाई देते, हमरे साथ हम चल, सिर्फ जितना हम तुम्हें कहते उतना तुम आज हमें मशीनिया के दमो चाहिए, 4000। मशीनिया कि आज ते लखपति हो जाइए। बस। हाँ। और ना लखपति। भैन, और ना भैन तो? ना भैन, तमरे मुँह पटक के वही मुँह दिए थे। तुरंत है? हाँ, लेकिन जितना हम कहते उतने तुम्हें बोले क है। का बोले क है? हम सामने वाले के दिखाए कोनो सामान, हाँ। अगर 10 बोली तो तुम्हें 20 बोले क है। लेकिन हम खरीद ना पाए, मेरे पैसवे ना है। खरीदे और इधर नहीं है, हाँ। बेचब तो वही खाते, जितना हम बोले सिर्फ उतना बोले क है। खाली डबल डबल करे क है। डबल डबल बोले क है। तो ऐसे चली? ऐसे चलते। कि पहन ले बुसट। ते पहले आगे हमसे चल। हाँ। जौन घर बताए, बस ते मिल। रुक जा, पहले कपड़ा ते चल, हम कपड़ा पहन के आई थे। ठीक। हाँ, दूसरे गांव जाके कपड़ा पहन ले। ठीक है, ठीक, चल। ठीक, वही आदमी होए। तो वही आदमी के लूट ले के। लूटे चोरी वोरी नाहीं करे के पड़ते, दे पैसा लेबे। कौन मेर? हाँ, अब जोन बताई थे, वो एक कही, हाँ। एक 10,000 के तो 20,000 के, तो 20,000, 25,000। लेकिन हमें पैसा ना है। 5 मिनट बाद हमरे पास पहुँचे, तुम्हें ना दे। तो चल, हम तो पीछे आई थे। चल, चल। ठीक। पहले पूछे कि का बेची थे, ठीक है। अरे सारे, तू कहाँ रह गए, आज ना आए? का भैया? अरे, आई गे, आई गे रे दादा, आई गे। अरे भैया, अरे भैया, अरे भैया। कहाँ लाई रहो साइकिलिया, का किए? साइकिलिया घरे छोड़िए। छोड़िए, सार के बेच ही आयो। बेचे नहीं है, बेचते तो तुसे बेचते। हमें दिया। तू ही देतन, बेचतन तो। हाँ, का लाई सब रेडी सब। भाई, इको नीचे कर। का लाई? आज बहुत कीमती सामान लेके आए हैं। का? सोने के सिक्का लेके आए हैं। ये सारे सोने के सिक्का कहाँ से पाई गई रे? हमरे दादा रखे रहे। हाँ। अब हमें भैया यहाँ ना रखे जाते बाहर, तो हम कहते कि आखिर चोरी चमरे इतना होत है, तो एक काम करी, बेचिन डारी। ये तना ना फैलाओ। देखो, देखो, देखो। अब अंदर वाला देखो। नहीं करना है, पहले अंदर में गोठियाए हैं। तो चपकाए इसका? हाँ, दुई सिक्का है। देखी, देखी। ये सही सोना होई रे। कितना मांगत है? हाँ, अब हमरे हाथ में दे, पहले पैसा हमें दियो भाई। अरे तो कई रुपया? का हो भैया, का हाल है? ए, तू कहाँ से आई गयो? अरे, ऐसे जा रहे हैं। अरे, तू जाओ, तू। जोकन खिया जाएगा। अरे, तू चाहे जौने झोकन पोकन का हम नहीं जानी, तू जाओ। ये भैया, घरा बताए दो। अरे, हम नहीं जानी। ए भैया, तू जाना तो। अरे, हम ए भैया, हम उनके घरा बताए दो, झोकन के चला जाए। देख, हम नहीं जानी, तुम झोकन वोकन के, ए भैया, जा, जा। तू ही बताए दो। देख भाई, अभी सोने के सिक्के बेची थे, अभी तो डिस्टर्ब ना कर। अरे, जब ते हम क्यों सोने के सिक्के? हाँ यार। अरे यार, तू जाओ, हमसे जब तू बेचे हो, तो का सबका बतावत हो? कै रुपया लेबो भैया? ये फिर रुपया उपया नहीं है, हम जौन दे देबो, ले ली, चुप रहो। हम रुपया भैया, ई देख लो, बहुत वजन है। नहीं हुआ, देखिए, रुको भाई, भैया। छुआ ना देब। देखै खाए, अच्छा देखी। रुपया लेब हम 50,000। एक सिक्का के। 50,000। हम 50,000 दे देबे। हम 51,000 जीते, हम ही लागे 51,000। अरे तोरे 51,000 कहाँ है? सारे खाए वाए के ना है, दूसरे का। गूगल पे कर दे। नहीं, नहीं, कोनो पे ना। 52,000। एक सिक्का के बात करी थे हम। अरे यार, तू जानो कि कितना माल हम बेच के तू कितना दियो भाई? 60,000। 60,000 दी भाई। गूगल पे इसकी स्कैनर अबे ते 60,000 साले, कबो तार बाप दादा 60,000 देखी ना। 60,000 ना, एक खतवा खोल दे तो तोहे खरीद लेबे। ए भैया, ए सिक्को हमें दे दो, 65,000 दे दो। ते भाग, ए हमार बहुत कदीम है। तो जा, जा, जा। हमार सब्जी उब्जी नहीं बिकाता तो इन्हें खरीदत रहे। हाँ, तो जा, जा, बाहर देखता रास्ता वास्ता घूम। हाँ। तब भगाओ यार, भगाओ तू। घर के ना गाड़ मारो। यार, तो पैसा से ले तू बाहर जाओ। हाँ। तू एक दे भाई, तू एक दे भाई। हाँ, हल्ला ना कर। तू भागो यहाँ से। ये घर ए, ते हमरे मुहारे जा भैया, ते घर का बताई दे। ए, हमरे मुहारे जा। जा, वो गाँव में हेर के कई घर वाला। तू का करे, ओका बताई दियो, इतना रुपया पर चढ़ाई दी सार। उ लई पावा, तोके खाए के सारे के नाहीं रहा। अब भाई, तू देख लो बताए सिक्का, देख लो भाई, देख लो, चमकत है। और कोई बताओ ना, चोरी इस समय बहुत होता है, ड्रोन से चोरी, तो हर चीज चोरी है, चोरी होता है। हाँ यार, बहुत बुरा चमकत है। हम पैसा तो रखे थे। पैसा रखे बैठा रे का? ए, अब पहले आया है बैंकवा से। ला भाई, ला। मगर एक चीज है, हाँ। ई चुप्पे रख के चला जाओ, और ज्यादा होई, तब हो तो धइली, और कोनो सामान लाए तो अब मैं चुप्पे बताई दियो। नहीं, अब जाए थे। गिनो ना। एक जे रहे कोनो, एमन डर तो है नहीं। या तो भाई गाँव वाले पूछ रहे, का खरीद लियो इतना कुल लेता हूँ। ठीक भाई, तब जाई थे। चल, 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 हाँ। चल, अब फिर चुप यार, जा, जा। ठीक। ये सारा सोने के सिक्का पाई गए। अब हम चुप्पे जेब में निकल लियो। वो खुसोइयो के सामान खूब बेचे हैं। देख बे, देख कहाँ सारे। रहे, कहाँ रहे? देख पैसा, पैसा देख। बाप, इतना पैसा। ए भाई, ला पहले आज के हमारे 10 रुपये दे। अरे 50 लेबे, अरे भाग ले जल्दी, भाग ले जल्दी। का बेचिस होसे बे? एका ते ना जानते नहीं, का बेचिस बे, बताए दे। अब का बेचे ने का ते ना जाना, भाग जल्दी। नहीं, नहीं, बताए दे। भाग बे। बताए दे बे, हम हो जान जाए का बेचिस ते। तब ते जान जाए तो स्कीम ते जान जाए, चिल्लाए दे। नहीं बताए क्यों? हाँ, अब दूसरे काम चले दे, दूसरे काम चले दे। का बेचिस बे, बताए दे। सिक्का बेचे। कौन सिक्का? अब हमें ना पूछो कौन सिक्का। जी, दादा नहीं, आई जाए जल्दी से। ये जो कि दादा, कहाँ हो भैया? अरे तनी भर आइ जाते हो बाबू, एक ठो सामान खरीदे रहे, ओका देख लेते हो कितना तक बिकी। नहीं, तू ही लइ लियो यार, आओ जल्दी से आओ। आवत हो? ठीक है, आओ, आओ। अरे जोगिंदर भैया, आई के। अरे, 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 बड़ा खुश नजर आवत है यार। अरे, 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 भैया, का और बात है? बाबू? ठीक है भैया, ठीक है। अरे यार, एक ठो काम रहा तुसे। एक ठो सामान खरीदे, अंदर बतिया के लेते हो। ठीक, ठीक है, गुरुजी हमरे। अरे, तो आओ। बहुत ज्यादा जानता। आओ, आओ। बताओ, बताओ। अरे दादा, तू लोग का यार, तो गए नहीं रहा तो। जात रहे ना। अरे, तू बैठो यार। बैठो, या बैठो। अरे भाई, तो बताओ, कौन चीज अरे, तनी वो लोग खसकाओ, वो गुरुजी का भी बैठा है। गुरुजी तो हइये हैं, हाँ। अरे यार, एक मिला आवा रहा, हाँ। सोना बेचत रहा। हाँ। तो उसे का है, हंसत है यार? बताओ भैया। सस्ते में ले लिए रे। अरे, कितना सस्ते में ले लिए रे? अब जौन रहा गिने नाहीं रहन, मगर रहा वही 60-70 हजार जेबिया में रहा, ऐसे दे दिया। अच्छा। भैया, तई पर देख लो, यही लिए हम दोस्त। जी, राम राम। अरे, तोहार दिमाग वहाँ खराब है यार। खराब है। अरे, जो नहीं का कहा था गुरुजी? अरे भैया, यह तो, यह 60-70 हजार के ले लिए हो। अरे, जेबिया में जौन रहा, तई दियन सारे के सस्ता अरे, बउराए के तुहको कुल लूट ले गए, जो 1 रुपये चुरनवा मैया निकरत है लड़कवे खाते, वहाँ वो देखो तो भैया, तनी बात तो। गुरुजी देखो। कहाँ है गुरुजी? यार, तू पागल हो यार। अरे गुरुजी। अरे यार। अरे बउरा ना तो कितना खुशी झलकत रहा, 70 हजार तो लुटाए के। अरे हमें का मालूम रहा जोगिंदर भउआ, बता यार। लूट लेइ को भैया, पूरा ना आवत हो। अरे तो अब लूट लेके हम का करें? अरे यार, अरे यार, ये तो ना खुश रहे, भाग, भाग, भाग। चुप रहो भैया, वो नहीं चीन्हत हो। उ सारे का तो हम नहीं चीन्ही थन, एक चक्कर लावा रहा, सारा आलू बेच गए रहा, ले लिए रहे सस्ता। एक चक्कर डील लूट ले गए, ऐसा ही चोरी इतना बुरा होता तो तुम्हें कौन जरूर है का कुल लिए कहीं है यार। ये बाप, जौन 60-70 रखे रहे ना, के रोशनी रहा। चले गए। अरे, अच्छा ना, ना रो, रो। क्या एक बात में रोवत का हो? चल। दादा जोगिंदर भैया। इतना खुशहाल रहे का साले के वो चुरन वाला, वो का देखा है, 70,000। ना, हम वो सारे का मार डारा। हाँ, तो मार डारो, चलो, चलो, यार के मार डारो, सारे पकड़ के पाओ तो। मगर ओकर ढूंढब कहाँ, सारे को तो रुपया लइके गायब होइक बा, तुम्हें पता है कि ऐसा है, रतिया भर सब पहरा दियत है और तुम्हें दिन दहाड़ में लूट लइके बा। अरे, कोई सलाह लेके चाहिए तो। कम से कम कोई पूछे के चाहिए। ई तो 10 रुपया के ना बिकी। अरे, वो 1 रुपया वाला हुआ यार, चलो यार, ये खाती हैं, बौरान जाता है। अरे भैया, ए भैया, ए। अरे बस। अरे ना छोड़ के जाओ। भाई साहब यार, हम जाते हैं, हम सब दूसरे काम में। अरे बचा, हाँ, बताओ, 1 रुपया वाला लेके वहाँ। हाय रे दादा, लूट रही थी भैया। अब का करी, सार कहूँ मिल गए तो का यस का टक के साथ पैदा होत डाढ़ हो जाए।